अहि रे मोरी मैया, ई केकर छगड़ी हुए दादा? अरे मोरी मैया, ई तो हमार कुल बरसिनिया चरी लिया दी हैं। अरे मोरी मैया, केकर छगड़ी हुए दादा, है तुम्हार कुल ले। अरे केकर छगड़ी हुए हो हमारे खेतवा मा? हमार कुल बरसिनिया चरी लिया दी बाय। कहत है चाहे जेकर हुए, कल्ला में हाँक लाई जा जा, जवन हमार बरसिनिया फुकवाई देती है सब जनी। हट, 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 हट। हली, हली, हुर, हुर। हट, हट, हट। कहत है भागिन जाए, नहीं तो कनवा पकड़ के उखाड़ लेबे का, हम बता देती है। हट, हट, अबहीं नहीं मानियो, कान उठाए हब, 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 हब चरे जाती है, हाँ? हम कहित कवन ये बकरिया चरावती बे, जनाए ना पाता बाबा का। यही हमारे बरसिनिया खेतवा मिली जगह ही छगड़ी चरावे का। अब वो बहिनी एक ठो दुई ठो ना है ना, चार चार ठवा रहे। अब तो बहिनी हमारे पित को पिन चढ़त भाई है, जान लिया। इनका नानिन का जनाए ना पड़ा था, खोली दई है छगड़ी, आ उड़ी जाई है अपना। छगड़ी खोल के अपना यहरी वहरी टहरिए घूमिए मौज करी है। आ यहरी छगड़ी न बा, चाहे जेकर खेते में हली जा, चाहे जेकर बरसीन खाए, चाहे जेकर लहसुन प्याज खराब करे। कहत है बहिनी, ये छगड़ी रोज केहू ना केहू खेते में कौनो ना कौनो चीज नुकसान करे बैठी रहत ही। अरे बहिनी, अम्मा छगड़िया गलती नाहीं, न जान ननिया में है, ननिया में। सगरो गलती नहीं ननिया में के बाय। अरे बहिनी, छगड़ी के जाते तो जनबे करत हुआ वो सब जनी। इनके सबका तो खाली खाए खाए चाही, चाहे जेकर खेत होए। देखत है बहिनी, मारी नहीं आधा खेतवा नास कइ दीन, आधा खेतवा। हट, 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 heli, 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 heli. देखत यहाँ बहिनी, अक्का कहे आए मानता है। कान उठिए, हब, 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 चरे जाता है कुली। अब तो बहिनी हमारे पारे गरम होत बाय। अरे कहाँ गई हो नानी हो? अरे केकर बकरी हुआ है? कहत है कलम पकड़ ले जा जाए, वहाँ के ले जाए हुआ से। देखत यहाँ बहिनी, कौनो बोलते ना है कि हाँ हमारे ये छगड़िया। जब ऐसे न करत जाइए नानी, नहीं अब हम पकड़ के लेके जा कुल छगड़िया का। कुली का हाथ ही के लेके चला बब्बा चिकौना का हाथे में हम दिया बेची। हाँ, जवन इनके सब पर किए हैं। कहत है कौने छगड़िया रे? ना कौनो का अता पता बा हियाँ। अब बहिनी छगड़ियो ना चीनी पावत है, के कहे आटा, के कहे ना। ये स्कूल छगड़ी तो हम केहू घरे देखे ना रहे हम। का जानी कौने छगड़ी हुए। चाहे जेकर हुए बहिनी, जतने हमार नुकसान हुआ तबा, वतने हमार खूने खौला तबा है। जतने हमार नुकसान हुआ तबा, वतने हमारे पीठ को चढ़त बा बहिनी, ये जान लियो। देखत यहाँ बहिनी, देखत यहाँ, कब से गोहरावती है, तब से हम कई आखर गोहराई डारे हो, मुला एक्को जनी बोली नाय। बहिनी, हमारा तो समझ में ना आवत बा, का जानी कौने का छगड़ी। इनके सबका ये सुनिए ना जनाए परत है, एकदम छुट्टा छोड़ दे हैं यहाँ। अरे मान थई, एक रोज चरी लिहिन, दुई रोज चरी लिहिन, जब बहिनी ऐसे रोज रोज छोड़े रही हैं, जब ऐसे रोज रोज खोले रही हैं, तो ना ठीक आए बहिनी। बहिनी, ये सब ऐसे ना माने वाली हैं, ऐसे ना सुधर जाई हैं। अब चलत ही हमहिन कौनो उपाय करब। चलत ही कुल छगड़िया के हाँक के लइके चलबा अपने घरे बांधब। अब अब्बा जैसे तिनची झुलफुल हुए, तैसे लइके जा चिकौना खिया वहीं बेच आओ। हमार एकदम पितकुआ पे चढ़त बा एने छगड़िन का देख देख। गुस्सा तो हमारा ये से जुआ चढ़ी बा, आज जौने ना तौने कई डारब। चलती है आज इनके सबका बेच न डारब तो हमार नाम मटका नाई। वो बहिनी एक एक बकरी ना, न चार चार बकरी है। दुई बकरी बा, दुई बकरा बा। या बहिनी ज्यादा घाटा नाय भवा बा। हाँ, चलत है कुल बकरिए कहाँ के ले जा। अब बहिनी दुई ठो खसियवा बा बड़ा बड़ा। अरे बहिनी वही खसियवा में सगरा पैसवा मिले। ज्यादा नाय बहिनी तो एक खसी तो कम से कम 15-20 हजार के तो बिकाबे करे। हाँ बहिनी जानो ये सैतिया बकरवा जौन बा बहुत तेज महंगा आना है। हाँ बहिनी जानो बजरिया में बकरवन का बहुत डिमांड बा। अउ हो बहिनी, ई बकरवा जौन बा करिया करिया है के बा, बहुत जल्दी बिकाई हो जाए। बढ़िया चलते खूब महंगा दाम में बेच दिया बकरवन का। बहिनी खसियवा जौन बा 15-15 हजार के बिकाई जाई तो 30 हजार हो जाए। अब बकरिए 5-5 हजार में बिकाई जाई है, 10 हजार के बकरी हो जाई है। बहिनी 40-50 हजार रुपया अब एक्के दिन में कमाई लेबे, एक्के घंटा में। डल्ले बहिनी आज मजा ही मजा बा हमार। कल्ले में ले चलत ही हाँक के अपने घरे बांधब। हाँ बहिनी, अबहीं दोपहरिए बा, केहू जानियो न पाए। चलत ही बहिनी, अपने घरे हाँक के लेके चलब बांधब। अब बहिनी जेकर छगड़ी हुआ यही हियरा करे चारी वार। चलत ही बहिनी, पहले उहे बकरवे पकड़ब, बढ़िया बकरवा में ज्यादा पैसा मिले। खड़ी रहो, खड़ी रहो, जी, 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 जी। बतावा बहिनी, इनके सब रोज ऐसे छगड़ी खोल दिए थी, अब आके हमार कुल सगरो बरसीन जवन बा चरी जाती हैं, खराब कर देती हैं। आखिर तोहरे सब बतावा बहिनी, छगड़ी बेच के हम कौनो गलत करत ही का? हाँ बहिनी, जवन कहा बा, सठे साठे में समा चरेत, दुष्ट के साथ दुष्टता का व्यवहार करना चाहिए। हाँ बहिनी, अगर हम सही करत हुई तो कमेंट में लिख के जरूर बतावा जा बहिनी। चल थई आज इनके सबका छुआड़ा बना, लाई चल थई वही चिकौना का हाथे में बेचब। चल थई पहले बढ़िया दाम लगा के चारों जने के बेचब, तब ओकरे बाद जा सनारे के दुकानी पहले। अब बहिनी लाई लिया अपने ताए मटर माला सोने का, खूब बड़ा के। अब बहिनी एक ठो करधन लाई लिया चांदी के। हाँ बहिनी, और कुल चीज तो हइये बा, खाली यह दो चीज की कमी रहा। हाँ, नहीं तो अब की हमारे भतीजा के बियाहवा परत बाय, नहीं का पहिरब बियाहवा में। बढ़िया पहिर के झमकाऊ, तब सब कही है, हाँ, बड़की जीजी करधन पहिरे हैं, सोने के मटर माला पहिरे हैं। हाँ बहिनी, हमहू बढ़िया नवा नवा पहिर के झमकाऊ, हमहू भाव मारब खूब। खूब मजा आए बहिनी, खूब मजा। चाहे जेकर नानिन के हुए ई बकरी, अब भाई हमार मुराही देखे कहाँ आए सब जनी। खोल के लइके चलती है, अब हेरे जे कहे हुए गाँव भरे मा। ये बहिनी हाली जाए, नहीं संझा होइ जाए, चिकौनो ना मिले और सुनरा दुकनिया बंद होइ जाए। हाँ, इहे बढ़िया दुकान देखात बा खूब बड़ी के। अरे बहिनी, बड़ा बढ़िया बढ़िया मटर माला टांगा बा। हाँ बहन जी, बताइए आपको क्या चाहिए? हे भैया, हमका एक ठी खूब बढ़िया के चांदी के करधन देखाई दिया। हाँ, जौन कमरिया में पहिरा जात है। अउ सोनार भैया, एक ठो खूब बढ़िया के मटर माला दइ दिया सोने के। अच्छा तो बताइए, मटर माला कितने तक दिखाऊं? अरे भैया, एमे पूछे वाली कौनी बात बा? 20-25 हजार वाली देखावा। हमरे वतना ना अलौले पैसा बा भैया, का हम नोट छापत है घर में बैठी के? अरे आप इतना गुस्सा क्यों हो रही हैं? जैसे आपका रेट रहेगा वैसे आपका सामान मिलेगा। हाँ तो हमका बढ़िया सामान दिया पियवर। हाँ, कौनो नकली वकली ना थमाई दिया, नहीं तो हमका जानते ना। अबहीं तोहार नई नई दुकान खुली बा, नवा नवा सोनार है। अबहीं तोहका कवन पता कि बाजारी भर में जतना पुरान दुकान यहाँ है, चाहे जेसे पूछ लिया बा, पूरा दुकानी भर के मनई हमका जानत ही। हाँ, विश्वास न हुए तो पूछ लिया जाए के। अरे भाई, हम क्यों किसी को पूछने जाएंगे? अच्छा तो सोनार भैया, चुपचाप हमार सामानवा दिया, हम जाई हियाँ से। हाँ, तोहरी खान हमें छुट्टी नहीं ना। हाँ भाई, हमें गेहूं काटे जाए के बाय। हाँ जी, ये मटर माला देखिए, ये वाला चलेगा? अरे वाह सोनार भैया, ई तो बड़ा बढ़िया मटर माला बाय। अरे सोनार भैया, ये वाला मटर माला तो हम मांगती न बहन, ये वाला चाहिए। अरे बहिनी, वाला मटर माला अपने गटइया पहिन लियो तो बहुत बढ़िया जमे हो बहिनी। बहिनी एकदम इंदर के परी लागब, इंदर के परी। हाँ जी, तो बताइए, आपको यही चाहिए, यही वाला पैक कर दें आपके लिए? हाँ, हाँ, सोनार भैया, हाँ, यह चाहत रहा, यह पैक कर दिया। हाँ भैया, और करधनिया निकाल के दिखावा, करधनिया। हाँ, हाँ, अभी दिखा रहे हैं। हाँ, ये रहा आपका कमर करधन, बताइए ये कैसा है? अरे वाह भैया, तब बहुत बढ़िया करधन बा। अरे भैया, यही मा के तो हम चाहती रहन है। अरे बहिनी, वाला करधनिया पहिने तब तो एकदम मन बारे मन। हाँ, तो बताइए, यही वाला करधन चाहिए? पसंद है ना आपको? बस भैया, जल्दी करा, ये दुआ पैक कर दिया हाली से। ये बहिनी, बहुत बढ़िया, बहुत गजब के करधन मिला बा। अब बहिनी अपने मनपसंद के मटर मलाऊ पाई गए है। अरे मोरे बहिनी, बहुत बढ़िया दुकानी बा, बहुत बढ़िया। अरे बहिनी, चाहे जवन चीज निकाल दे बा सोनारा, यक्के दाम हमार पसंद आ जात बा कुल चीजिया। हाँ, तो बोलिए, पैक कर दूं दोनों? हाँ, हाँ, सोनार भैया, दे दिया, दे दिया, पैक कर दिया। बहिनी, बढ़िया सस्ते दाम में 25,000 के मटर माला खरीदे ही, बड़ी हज्जा बार के। जब बहिनी यक्के दाम पहिन लियो, त लड़के तक नहीं वैसे देख देख के बरी जाएंगे। अरे बहिनी, बहुत मजा आए, बहुत मजा आए। चलत यही बहिनी, खरीद के लेके चलबा, आवाजे पहिरब। बढ़िया बहिनी पहिर लिया, पहिर के चारी वार झमकाउब। और ललकी दखिनाही हमका देख देख खूब जरिहैं। हाँ बहिनी, हमका बहुत जरावत हिन दोनों जनी। आज और देख देख बरिहैं दोनों जनी। अरे बहिनी, का बताई, करधनिया हमका बहुत पसंद आए बा, बहुत पसंद। हाँ बहिनी, कहिए से शौकियान रहन करधन लिए का, करधन लिए का। अब बहिनी आज आपन सपना पूरा कइ लिहन। कमर करधनिया ना, कमर करधनिया ना, ए बहिनी गजब सोहे कमर करधनिया ना। हो बहिनी गजब सोहे कमर करधनिया ना। कमर करधनिया ना, हो कमर करधनिया ना, बहिनी गजब सोहे कमर करधनिया ना। अरे बहन जी, पहले आप अपना सामान लीजिए और पैसे दीजिए, फिर इसके बाद गौनई गाना। हाँ? अरे जा बहिनी, हम तो गौनइये गावे लागे, भुलाए गए। हाँ, हाँ, लाओ सोनार भैया, लाओ, हमार सामानवा दिया। हाँ जी, ये लीजिए आपका सामान। देखा हो बहिनी, देखा, हमार करधनिया नीक लागत बा कि नाय? अहे बहिनी हे, ये हमार मटर मालावा किस लागत बा सोनावा वाला? अरे बहिनी, आज इतना खुश है, इतना खुश है कि का बताई तुहरे सबसे। इहे मन कहत बा ना, यही महारवा भरे में खूब नाची, खूब नाची। हाँ? कमर करधनिया नाय, कमर करधनिया नाय, सैया टूट गइल कमर करधनिया नाय, सैया टूट गइल कमर करधनिया नाय, कि सैया टूट गइल कमर करधनिया नाय। हाँ बहिनी, आज बहुत खुश है, बहुत खुश है। बहिनी, आज अपने मन का जेवर खरीद लिहन छगड़ी बेच के। आ जेकर छगड़ी रहा हुए त हियरा करत हुए आपन। आ हियरा करे बहिनी, हियरा करे गाँव भरे मा। आ जब बकरी हुए तब त मिले। अरे बहिनी, हम छगड़िया बेचते हो ना, मुलाकात करी बहिनी। ए बहिनी, मानत है एक दिन हुए, दुई दिन हुए, त चला कौनो बात ना, न चर लिहिस त चरी लिहिस। अब बहिनी, जब रोजे रोजे परकाए रही है, रोजे रोजे हमार बरसिंगे चरी डारे, त बहिनी बतावा, ई बेजा नाय भवा? हाँ बहिनी, हमें नुकसान दिए के नाय गवा, यही के मारे हम छगड़ी लिहन बेच। हाँ बहिनी, कहती नाही, हमारे बहुत जोर पितकोप चढ़ा रहा है। कुलिका पकड़ के लइके गयन, चिकौना का हाथे में पकड़ाए दिहन। अब बढ़िया लइ लिहन बहिनी पैसा, खरीद लिहन अपने मन का जेवर। अब बहिनी ना तो छगड़ी रहे और ना तो हमार बरसीन चरे। बहिनी खरीद ले है इतना कुल ले जेवर, पहिन के चलत है बढ़िया झमकाउब गाँव भरे में। अरे बहिनी पूछा ना, ललकी दखिनही ये सब ताना लगाए रहत ही कि बड़की जीजी का पहिरत है, का ओढ़त है, कहाँ आवत है, कहाँ जाती है, का खाती है। अरे बहिनी भला पूछा भले, हरदम चारी ओर से ताना लगाए रहत ही हमरे वाली। हो मैंने पहना, हो मैंने पहना पहली बार करधन चांदी का, ओकर धन चांदी का। मैंने पहना पहली बार करधन चांदी का, ओ मुझे देखे, ओ मुझे देखे गाँव जवार, करधन चांदी का, कि करधन चांदी का। मैंने पहना पहली बार करधन चांदी का, करधन चांदी का, चांदी का, करधन चांदी का। ओ मैंने पहना, ओ मैंने पहना पहली बार करधन चांदी का। अरे मोरी मैया, अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, एतना ढेर कुल गहना पहिर के कहाँ जाती है दादा? अब का बात है हो बड़की जीजी, बड़ी खुश नजर आवती है। अरे और का दखिनहा बहिनी, खुश तो हइये है। अरे बड़की जीजी, एतनी बड़ी करधन कहाँ पाए हो, एतना बढ़िया के? अरे दखिनही, खरीद के लेके आन, खरीद के सोनारे के दुकानी पर से। अरे बड़की जीजी, मुला वही दिन तू तो कहत रहे कि हमरे पैसा ही नहीं ना, तब कहाँ से खरीद लाई हो जीजी करधनिया? और जीजी करधनिया ना, एतना जबर के मटर मलवा खरीद ले है सोनवा के, झुमकियो बाटे, नथियो बा, बेंदियो बा। अरे जीजी, एतना पैसवा तोहरे लगा कहाँ से आए? एतना कुल सामान खरीद ली एतना जल्दी। जा दखिनही, एकदम पागलिन है का? तहू ना दिमाग लगाए पाउते। अरे दखिनही, वो जौन पुन्ना गउहाँ रहत पिछले सलिया के। पिछले सलिया के गउहाँ? हाँ, और का, उहे पिछले सलिया वाली जौन गउहाँ रहा 10-15 बरिया, वह बेच के तो खरीदे है ई सब कुल गहनवा। अरे अब तो पुरान हो चुका रहा, वैसे घुनी जात रहा, हम कहा का एका रखी और लिहन बेची ओका। ई झुमकिया बिंदिया तो धरे रहे ना, ये मटर मलवा, ये ई करधनिया खरीदे है बस। हाँ, और कुल चीजें तो रहबे करा, खाली ये करधनिया मटर मलवा नाहीं रहा। अब की यह खरीद लेन, आपन शौक पूरी कइ लिहन। देख, देख, नहीं देख, हमार मटर मलवा नीक लागत बा कि नहीं? और करधनिया कैसे लागत बा? करधनिया बता। ए, नहीं हो बड़की जीजी, नहीं, बहुत बढ़िया जमत बा। बहुत नीक लागत बा हो जीजी तोहरे ऊपर। दखिनही, अरे दखिनही, अरे ललका जीजी, तू का, का होई गवा दादा? का करे मुँह लटकाए हा तू? अरे दखिनहा बहिनी, जिन पूछा, जिन पूछा। इहे जान लिया दखिनहा बहिनी, हमरे ऊपर पहाड़ टूटी परा बा, पहाड़। पहाड़ टूटी परा बा? का भवा ललका जीजी, का भवा बताउबू? अरे मारी मैया, का होई गा ललकी का? अरे का होई गवा ललकी? का करे मुँह फुलाए पकौड़िया? अरे जिन पूछा बड़की जीजी, जिन पूछा। अरे का होई गा ललका जीजी, का होई गा बताउबू? अरे जीजी, कल ये चारा बकरिया का अपने खोले रहन, चराई की ताए। और जीजी छगड़िया उहे खोल के चली गए रहन खाना खाए, बहुत जोर भूख लग रही। और 2 घंटा पता ना का होई गे छगड़िए। अहि रे मारी मैया, छगड़िए कहाँ गइन दादा? अरे बड़की जीजी, पूरा गउँवा भरे में हेर डारे, कहूँ हमार बकरिए ना देखानी। अरे जीजी, का बताई, बहुत परेशानी है, मुँह में पानी तक ना जात बा हो जीजी। हमार चारों के चारों बकरिए गायब होई गई, एक्कौ ना देखाई पड़ती है। अहि रे हमारी मैया, अब का होई दादा? हाँ? अच्छा ये ललका जीजी, रहा दे भाई, रोवा ना, रोवा ना हो ललका जीजी, रोवा ना, झूठ है, मूड़े पिराए। चला हो ललका जीजी, गउँवा भरे में सबके घरे घरे पूछा जाए, केहू के गए तो ना यहाँ छगड़िए, ना केहू बांधे हुए। अरे हमारी मैया, माने बहिनी यही ललकी के छगड़िए रही न का? अरे बहिनी, अब तो हम कुल छगड़िए बेची लेहन, अब ललकी कहाँ पाए? चला हो ललका जीजी, चला, चला, हेरा जाए गउँवा भरे में, रोवा ना। अरे दखिनहा बहिनी, गउँवा भरे में तो सबके खिया पूछी डारे,